आप सभी के नमस्कार और आप सबके स्वागत बा हमरे नए ब्लॉग में। कहे जात है कि समय के भी बड़ा एक महान और बहुत बड़ा कर्तव्य बा कि समय परिवर्तन होत रहत है, समय के साथ हर चीज़ बदलत रहत है और समय के साथ हर चीज़, हर मानसिकता, आपन सोच, सब में परिवर्तन होत रहत है। एक समय रहा कि ये पाही पे हमरे दादा दादी ही रहत रहेन हैं और दादा हमरे परमानेंट ही सोवें, खाएँ, पिएँ, हर चीज़ ही व्यवस्था रहत रही है। धीरे धीरे जैसे जैसे उनकर उम्र के अवस्था बढ़त चली गई, धीरे धीरे बीमारी बढ़त चली गई, तो उनका घरे के रखा गया। फिर यहाँ केहू रहे ना आए, तो आपन जौन है सब कुछ वीरान पड़ गए। धीरे धीरे यहाँ इतना जंगल होइ गए, नाहीं त रहत रहेन, इतनी साफ सफाई यहाँ रहत रही कि हर चीज़ जौन है बहुत अच्छे से रहे, न कोनो डर रहे, न कुछ रहे। लेकिन कहते ना कि कोनो चीज़ के रहे पे बड़ा आसरा रहत है, तो उनके न रहे पे हर चीज़ जान ला नुकसाने बा। लेकिन समय के इंतजार और समय के तकाजा हर आदमी के हर चीज़ भुलावे के प्रयास करत है। पीछे हमरे आप देख सकत हैं, इतनी झाल बाटे है, पेड़ बा, चाहे आंवरा के होइ, चाहे बेले के होइ, चाहे नीमी के होइ, कुल दादाजी के समय के है। और लगभग धीरे धीरे अब कुछ पेड़ अइसन हैं कि जौन गिरे के अवस्था में बाटे न, कुछ अइसन हैं जौन अबे बढ़त हैं न, अपने और आकार में बढ़त हैं, ओकर प्रयास करत हैं। तो समय के बड़ा प्रभाव पड़त है। और दादा दादी दुनों जने इस समय अब मौके पर नाहीं हैं। दादा लगभग 2024 में, 25 में चला गए हैं, 24 में दादी जी चली गई, एक साल के दरमियान दुनों जने चला गए हैं दुनिया से। तो लेकिन उनकर याद बहुत बा, काहे से कि जौन चीज़ वो सजोई के रखे रहेन, जो चीज़ बचाए के रखे रहेन और जो चीज़ धरातल पे बचाए के आपन गएन हैं और जौन हमें से बदे बने गएन, बहुत बने गएन, कौनो चीज़ बुरा ना किहेन, सब अच्छे अच्छा किहेन और भगवान कृपा से हमसे संतुष्ट भी बाटी और उनके आशीर्वाद से जितना भी बा सब कुछ बहुत अच्छे बा। और इहे अभिलाषा रहत है कि जीवन के पथ पे हमेशा उनकर नाम रोशन करे की कोशिश करी और उनके राह पे जैसे भी वो चलें, वो हिसाब से चले के प्रयास करी, ताकि हमेशा उनका नाम ऊंचा रहे। तो आज की वीडियो हमारी यहीं समाप्त होत बा। अगली वीडियो में आप सबके साथ नया मिल जाए। धन्यवाद।